सार छेदिया, रसगुल्लवा कहाँ रोकवाए दिहिस हो? कौने कोठरी में सार चोरवाए दिहिस, रसगुल्लवा मिलत नाई ना। अरे ये देखा, पूरा सार एक डग रसगुल्ला हियाँ रखे बा। यह देखा, भुसवा में लाग सार चोरवाए बा। अरे रहा भैया, पिक्चर तो वहीं बाकी ही बा। आगे वीडियो बहुत मजेदार बा भैया। लेकिन ए भाई, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे चैनल पर नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाई भैया करिया कर दिया जाए। और ओकरी बाद में भैया घंटी आए तो घंटी के दबाई दे, फिर ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए भैया। और जो भैया पहले से चैनल सब्सक्राइब किया है तो आप सबका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो चला भैया वीडियो देखा जा और पूरा देखा तब्बे मजा आए भैया। अरे मौसिया, वाह, जवन लइटिया चलत बिया, वही नेउतवा बा का? हाँ, तो जरूर तो देखात बा वही। टेंट वेंट लगा बा, देखात है। ट्यूबलाइट ट्यूबलाइट जलत बा, जनरेटरो चलत बा भैया। हाँ, हाँ, अरे पहुँच गया बा अब। दो चार पराग और चला बस, घरे पहुँच जाबा छेदी काका के। और तोहरे सबका एक दाएं और बताई दिया थी, जवन इम्पोर्टेंट बात बताया ही, सब जने करत जाया, भुला ना जाए केहू जाने। हाँ, खाना वाना जेतना मिले, हचक के पूड़ी, हचक के रसगुल्ला, पनीर, मटर, जवन मिले, सब हचक के खाया, ओमा कौनो रोक नाई ना। लेकिन आवत के पूड़ी पन्नी में भर लिया जाए तैहा के एकदम, और रसगुल्ला, रसगुल्लो भर लिया जाए। पूड़ी रसगुल्ला खराब तो होए नहीं ना, आराम से अगर पचासों पचासों पूड़ी भरा जाए ना, आराम से अपने सबका एक हफ्ता अगला कटी जाए। अरे अब हमरे सब भुला नाही, तू तो यही मार चिंता में परा हा। अरे वाह, छेदी काका खड़ा है, चला चला पहुँच गया होगा। अरे आवा, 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 बनवारी बेटवा, तू तो राजू पूरा खानदनवा ही लेके चला आया हो। और ई गेदहरा के कहे पकड़ लाया हो बनवारी? तोहार गेदहरावा इतना बड़ा होइ गया? अरे नाही राजू छेदी काका, तुहूँ, हमार गेदहरा ना है, ई सार हमरे साढ़ू गेदहरा है। अरे छेदी काका, हमार गेदहरा होए तो राजू गोरहर होए हमरी कान, एकरे सारे खान करिया कलूटा होए। अच्छा तो छेदी काका, व्यवस्था पूरी बढ़िया किहे है ना? अरे बनवारी बेटवा, व्यवस्था एकदम टाइट बा राजू। खाना वाना बनवाए तो सुबेरहिन से लगवाए देहे रहेन। हाँ, बनि गा बा, और बाकी अबहीं बनतो बा। पूड़ी उड़ी बढ़िया गरम गरम छनत बिया। चला, चला, खा जा। अरे सारे, अब कंधवा पर से उतरबी? अब पहुँच गया सारे, अब का बैठा है? तो छेदी काका, खाना में का का बनवाए है हो? सुनेन कि बफर सिस्टम के व्यवस्था करे है। हाँ, हाँ हो बनवारी, बफर सिस्टम से तगड़ी व्यवस्था बा की। अरे छेदी काका, जौन कहत रहे रसगुल्ला ढेर के बनवाए, बनवाए है कि ना छनवा? अरे दुलहिन, तोरी ताय हम छेना न बनवाई। अरे सात आठ डग तो खाली रसगुल्लो ही बना बा। सात आठ डग रसगुल्ला? अरे यार राजू, ई तो पुरहरे बनवाए दिहा। इतना अपने गउँवा वाले थोरो खाए पइहें। अरे बनवारी, हम कहन बनवाए देई हचक के, गाँव वाले खाए के याद करें कि हाँ, छेदी खिया बफर सिस्टम खाए रहन। अच्छा तो छेदी काका, कौने ओरिया बा व्यवस्था खनवा के? खनवा कहाँ बनत बा? अच्छा, चली देखी केस बनवावत है भंडारिये। नहीं सारे ऐसे अंट बंट बनाए दिए थे, मसाला वसाला बचाए दिए थे, पूरा नहीं डरते, तेल मसाला नहीं डरते तो मस्त स्वाद नहीं बनत। कहाँ बनत है हो सब आइटमवा? चली देखी, टेस्ट वेस्ट करी, देखी कैसे बनावत है। नहीं सारे भंडारिन के कौनो भरोसा नहीं रहत, सारे वैसे नीक बेकार बनाए के रख दिया थे। यही ओरिया, पूर्व ओरिया बनत बा, वहीं ओसरवा के बगलिया। वही ओरिया टेंट वेंट लगवाए ही, सुखिया से कहे है, यूं हरी देखा करे। जा यार छेदी काका, जौने मनई के लगाए दिहा। सुखी ललवा सार काव जाने, कैसे बनत का आइटम? अरे नाही भैया बनवारी, सुखिया हमार भरोसेमंद आदमी आए, यही ताय वका लगवाए ही वहरिया। अरे काका, वका सुखी ललवा सारे को ऐसे मुरई गाजर के कुछ पता नहीं, का वो जिम्मेदारी देखे। अच्छा चुलबुलो के माई और सड़वाइन, तो ऐसे चला तब तक बफर सिस्टम में खा, तब तक हम यही व्यवस्था व्यवस्था देख ली। कहो छेदी काका, मेहरारू मनसेधू के अलग अलग व्यवस्था बा खाए का कि एके में खाता है सब? अरे सब एक्के में है राजू, कहाँ गाँव में ई सब सिस्टम अलग होई, सब एक्के में धक्का पियल हियाँ सब आवत है, गाँव के मनई सब खात है वहीं एक्के में। अब जगह इहो कम पड़त रही हो, यही के मारा हम एक्के में कई देहन। जगह वगह होत फैला हरे तो मनसेधू मेहरारू सब अलगे अलगे व्यवस्था करीत। चला ठीक है, कौनो बात नहीं। गाँव में सब ज्यादा मैटरे नहीं करत। अच्छा, तोहरे सब जा, तब तक खावा, हम देखी कुछ हरी व्यवस्था जाई। पलान आप सब जने ध्यान रखे रहा, ठीक है? हाँ, हाँ, जीजा। केस पलान के बात करत रहे हो बनवारी? कुल घरे मिलके कौनो पलान तो ना बनाए के आए हैं हो? हाँ यार, ई बनवारी है बहुत बड़ा दिमागी, जवन पलान बनाए होइहैं यार, कुछ तगड़ा ही कौनो खुरापाती वाला होए पलान। अरे भाई, सतर्क रहे के परे, नहीं त पता चला यार, लूट ऊट के चला जाए हमें। यार, बहुत मनइयो आवत हैं गउँवा के सारे। हाँ, एक मनई के नेउता देहे रहेन, सारे पूरा खानदनवा बटोर बटोर लइके आवत हैं। रसगुल्लवा कुल खतम तो ना होइ जाए भाई? यार, हम तो यह सोचे रहेन कि दो तीन टक एक्स्ट्रा बनवाए लियब और रखे रहब अपने। हाँ यार, देखते यहाँ दाँत फाँत वैसे आहे ना, रसगुल्लवा रहत बढ़िया आराम से खा करा। यह सोच के भाई दो चार डग एक्स्ट्रा बनवाए लेहे रहेन। अउ सार पब्लिक का तो देख के लागत नाय है कि बचे एक्को। भाई कौनो व्यवस्था करे के परे। कि तब चली यार, एकाध डग रसगुल्लवा वही भूसवा में अपने यार लुकवा दी, नाहीं तो भाई हमें तो नाय लागत बा सार बचे एक्को। अरे हाँ त हो, रसगुल्लवा तो पुरहर देखात बा हो। छेदिया त यार बहुत रुपया वाला निकरा सार। डगई डग यार रसगुल्ला भर के बनवाए बा सार। का बे सुखी ललवा, हियाँ का करत है बे तैं? अरे बनवारी भैया, छेदी काका यही जिम्मेदारी देहे हैं, यहाँ कहीं रसगुल्ला रखाए रहा। अरे सारे, कौनो चोर हियाँ उधिरियान है कि तोहार रसगुल्ला सारे चोराए ले जइहें? अरे भैया, जनत्या नहीं, गउँवा के सारे गेदहरवे बहुत हरामी हैं। हाँ, गेदहरा के साथे हम मेहरारुओ बहुत वो हैं, चट्टिन। हाँ, रसगुल्ला फसगुल्ला सब चुराए ले जइहें कि पन्नी भरे भर, अबही जनत्या नहीं। अरे यार, अब का होए? प्लानवा यार हमार पूरा ना होइ पाए का? अबे सारे, तहूँ सुखिया केस बात करत है। अपने गाँव के मनई इतना थोड़े चोर हैं, चोर चरकट थोड़ो हैं कि सारे रसगुल्ला चुरा ले जइहें। अतई सारे हियाँ रसगुल्ला रखावत है कि यही मा से निकार निकार जुठार जुठार खात है? नाही बनवारी भैया, हम नहीं खात हई राजू, रखावत हई। जिम्मेदारी देहे हैं राजू छेदी काका, जिम्मेदारी करत हई कि वैसे। त सारे तोरी जिम्मेदारी कैसी तैसी, सारी यार पूरा प्लान ही सारा हमार चौपट कइ दिया है। अरे बनवारी भैया, अरे भैया जा हरिया बफर सिस्टम खा, ये हरिया कहाँ तू टहरत हा? जा नाहीं त पता चले कि हरियो सब सिस्टम खतम होइ जाए। अरे भाई चलिए पहले बफर सिस्टम खाई, नहीं त पता चले सार रसगुल्ला के चक्कर में वहाँ हो साथ तो होई बैठी। चलिए खाना तो यार नंबर एक के बना बा, मजा आए गे भाई खा पूरे। पनीर और रायता तो एकदम एक नंबर के रहा। पूड़िया तो एकदम नरम नरम रही, मजा आए गे। दाई के 50-60 पूड़ी तो दाब ध्यान। अरे सढ़ुआइन, खायू हो खाना वाना कि वैसे चली आई? अरे जीजा, हम तो खाए लेन, खूब अघाई गेन, गटैया तक भर गया हमार। और तैं रे मटकी, तैं खाइस वाइस कि नहीं? कै पूड़ी खींचिस? अरे पूड़ी उड़ी तो ज्यादा ना खाएन, बस 50-60 ठी वह खाए होबे, और रसगुल्ला वह 10-12 ठी खाएन, रसगुल्ला वह खत्म होइ गया फिर। हाँ मौसिया, हाँ, हम 50 रसगुल्ला खाएन, ओकरी बाद खत्म होइ गया, रसगुल्ला वही नहीं दियत रहा। रसगुल्लवा खत्म होइ गया। अरे, वतना रसगुल्ला रहा, देख, देख, इतना जल्दी कैसे खत्म होइ गया रे? पुड़िया हमरे सब भर ले है पन्नी में, बाकी रसगुल्लवा नहीं मिला। रसगुल्लवा इतना जल्दी कैसे खत्म होइ गया? अरे, हम अपने आँखी देख के आए हैं, सार डगे ढेग भरा रहा रसगुल्ला, इतना जल्दी कैसे खत्म होइ जाए? जरूर रसगुल्ला में सार कौनो घोटाला भवा बा, पता लगाई तब रोकी। सार छेदिया रसगुल्लवा कहाँ रोकवाए दिहिस हो? कौने कोठरी में सार चरुआए दिहिस, रसगुल्लवा मिलत नाई ना। चली सारे कोई भुसवा में देखी तो, नाहीं तो ई सारे भुसवा में लुकवाए हुए। अरे ये देखा, पूरा सार एक डग रसगुल्ला हियाँ रखे बा। यह देखा, भुसवा में लाग सार चरुआए बा। अरे आ तो चुलबुला क माई, अब हो सढ़ुआइन तो पकड़ा तो, अब ऐसे उठा के ले चली अपने घरा। उठावा तो हो हमरे मुड़वा पे, उठाओ रे मोटकी। लाव ऐसे पिछड़वा कहीं से निखर चली, खड़ंजे खड़ंजा धई के। अंधियारे में कौनो होबो न करी है। सार बुढ़ावा तो बहुत बड़ा दिमागी निखरा। सरऊ बुढ़ाऊ बहुत दिमाग लगाए रहे, रसगुल्ला सरऊ चोरवाई रहे। बतावा, ये नहीं जानिन कि बनवारी बहुत बड़ा दिमागी है। चला अब आराम से एक महीने का अपने सबके होई के व्यवस्था। एक महीना अब आराम से यह रसगुल्ला खाई चलावा। अरे मजा आ गया रसगुल्ला खाए, एक महीना में बढ़िया मस्त रसगुल्ला खाए खाए देह बनाई लियो। अरे मटका, और केतनी देह बनाऊ? हाथी तो हइये है, रसगुल्ला खाबू तो पता नहीं का होइ जाबू। ज्यादा न खाए, नहीं पेटवा फाटि जाए। मौसिया मजाक करता है। धत्तोरी माई का साका नाका। जीजा, हिमा से कुछ रसगुल्ला हमरे नैहरो पठाई दिहा। रसगुल्ला हमरे अम्मा के बहुत पसंद बा। अरे सढ़वाइन तुहूँ जवन बात की। अरे अब घरे में बैठ के खाए, हुआँ बहरे निखारे के बात ना किहो, नहीं तो गाँव पता चल जाए तो ससुर बेइज्जती हो जाए बहुत बड़ी। तो भैया, अगर वीडियो ना आप सबका तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो को भाई लाइक कर दिया जा। हाँ यार, बहुत मेहनत लागल भैया, लाइक कर दिया जा भैया, और शेयर कर दिया जा खूब वीडियो का। और जे भैया नवा हुआ चैनल पे, तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा।